ससुरे के हाल का बताई, बलमा अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलमा अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलमा अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलमा अंग्रेजी में बोले। हम्मे अनपढ़ बनाई घर वाले, हम्मे अनपढ़ बनाई घर वाले। काहे ना हमका पढ़ाए, बलमा अंग्रेजी में बोले। काहे ना हमका पढ़ाए, बलमा अंग्रेजी में बोले। सुना सखी तुका बताई, बलमा अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल बताई, बलमा अंग्रेजी में बोले। हमसे कहे बलम टाई ले आओ, हमसे कहे बलम टाई ले आओ। हम लइके दौरी चटाई, बलमा अंग्रेजी में बोले। काहे? हम लइके दौरी चटाई, बलमा अंग्रेजी में बोले। ससुरे के हाल का बताई, बलमा अंग्रेजी में बोले। ए अम्मा, ए अम्मी, अरे भैंसिया के कुल दूधवा सब पी लीस, कुल पड़ौआ पी लीस दूधवा अम्मा। ई कान का कल्लुओ भैया चिल्लात बाटे। हाँ, हमरे लोग गौनई गावत रहन, कान का एनहू अटका बाटे, कान का आए हमरा लइके। ए काकी, अरे तू नाहीं जानो, अब्बे तोरे लोग का आजी बताइए। कुल दूधवा आज पड़ौआ पी लीस, कुल दूधवा पी डालिस, हम बांध बांध नाहीं पाएन है। अरे ललका दखिनहा, जतो जान पइहें बूढ़ा, तब आज आरतिया उतरिहें सबके, तीनों जनी के जौन गौनई गावा जात रहा बैठ बैठ ना, और दुधावा आए ना, दुधवा पाइस, तब देखो बूढ़ा कौन हाल करिहें। पता नहीं कहाँ हई, अभी कहाँ देखी नहीं हुए। आज तो बूढ़ा जिए न दिहें दादा, दूध उनके तो जीव परान बा, जान गई कहूँ पड़ौआ पी लीस, तब देखो आज तो जान लो तीनों जनी खैर नाई है, आज आपन आपन रास्ता ढूंढे रही तीनों जनी। ए माई, वो आवे नाई बाटे, वो देखो आजी खड़ी है पिछवा, वो तोरे पिछवा तो खड़ी बाटे, वो कुल सुनत बाटी। अरे हे मोटका जिज्जी, हे तनका पिछवा तो देखबू, वो देखो सही अम्मा खड़ी हैं। अरे दादा, अब का होई, वो तो कुल सुन लिही। रुकि जाओ भतार काटो लोग, तोहरे लोग के हियाँ गौनई सूझा बा। और पूरा आज पड़वा दूध पी डारिस, गौनई सूझा बा। हरदम बियाह गवन ठना रही, जैसे ये तीनों जनी इकट्ठा होइहैं तैसे इनके लोग के गाना बजाना शुरू होइ जाई। कौनो चीज के ख्याल खबर रहबे नहीं करत इनके सबका। अरे जिज्जी, हम्मे तो भागे दियो, और हम ऐसे निकली दोनों जनी आपन देखियो, हम्मे तो ऐसे निकले जनी देखे तो और जीना हराम करे रही हैं। हम निकली बस, आओ तोहरे सब जनी। अरे हे झुलफा हे, कहाँ हो? कहाँ तू भाग्यो? रुक जाओ, रुको बताई। जब तोहरे ऊपर जिम्मेदारी रहत है भैंसिया गोरुआ, तब तू इतना नहीं देख पाती हो कि पड़वा बछड़ा कहाँ कुल कौन में कैसे बान्हा बाटे? बहिनी, ई तो हम फंस गएन। लियो, निकरत रहनी तो बुढ़िया हमें देख ली दादा, अब का होई? अब तो बनाइस हुरमतिया तीनों जनी के। अच्छा जाओ, जाओ तू जुल्फा जाओ, चुप्पे मार के तू देख लियो कि ज्यादा पिए बाटे कि नहीं, कलुआ बांध नहीं पाइस। जाओ तू देखो, ना बने हो तो तू जाओ खींच खांच के बांधो। तू कुकटारा, तू का मुँह बाए खड़ी बाटू? तुहे नहीं समझे चाहिए का कुल? एन्हें जब गाय बजान बाज जाती, तब जानती कुल चीज भुला जाती। तुहे नहीं होश चाही? ई घरे में तो धरे उठाव नहीं छुट्टी पौती। हे अम्मा हे, अब बहुत ज्यादा बोलो ना, हमरो बहुत जीव उबि गए बाटे। यहाँ घर के काम से हम फुर्सते नहीं पाए थे, चली हम बहरो काम देखी, घर में केउ करावे आवत है? अरे बहिनी, हम तो अब निकली, अब भिड़े ही अब बूढ़ा से दोनों ही सास पतुआ लड़ा, अब हम निकली नहीं, हमरो बुढ़िया लम्बर लगाई। अरे मोटका, मोटका तो खाए खाए खाली मोटात ही, और इन्हें तो कौनो चीज के चेत नाई रहत है कि घर में खाली बैठी रही हैं, अपना तो बाझे रही हैं, अन्नो दोनों बझाए रही हैं, ना कुछ करी हैं, ना करे दी हैं कौनो का। आज तो भैया कुछ बोलब नाई, जब तो बोलें तब तो बुढ़िया पकड़ी झोंटा पटकी सी ही और निकल ली। अब जवन कहाँ आज कुल सबर बाटे, गलती करे हन तो आज मान लियो, भिड़े आपन, ये अपने ये पतुआ से हम तो चलित बा भैया। अरे भैया चल कलुआ, देखा जा कुछ एको बचा बा कि कुल सपारे बैठा बा, पिए बैठा बा। बा दुधावा आए, बुढ़िया जियरा ले लिए, अगर ना दुधवा दी दादा। चल जल्दी भाग, चल दबे पाँव। ए बूढ़ा, बूढ़ा, तू बहुत ज्यादा बोली भर ना। अपना तो खटिया बैठी रहबू, अबहीं से टुकुर टुकुर तकबू, और लेकिन ई नाहीं सोचबू कि कितना काम घरा रहत है। कान कितना तोहरे सौ योजन देखाबो करत है कुल चीजिया। अब तुरंता नाहीं बोलक नाव ली है, अब बहुत बोलत ही हरदम, हमेशा जीव काट के रही है हमरे। अच्छा ए घुघटारी, घुघटारी, जा चहिया बनाए ला हमें खरती, देख खोखियावे लाग। जा, जा बनाओ चहिया। ई तो कुल के माई निकरी, कुल तो उल्ट के जवाब नाहीं देत रही। अब एकर सुनो, ई तो हमसे बाजत ही। अब बहिनी देखत हो तोहरे लोग, अब के पतोहे कुल अपने मन के होइ गई हैं, केहू कुछ कहा सुना मनती नाहीं। कुछ जो कहि दियो तो तुरंत उल्ट के जवाब दीहैं। और हमरे जोरे घुघटहा आई हैं, ये तो और ज्यादा बहिनी कुल पढ़ के आए बाटी, जितने छोट नहीं उतना ये खोट हैं। आ का करब बहिनी, तो झेले के परबे करी।